बुढ़वा पतोहिया पता ना का करथन, हम बीनत है ना कहत ले जाए तन उठाए के नाई दे। चली देखे घरे का करत है। रुको जरा, सबर करो। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। ए रे बुढ़वा, ए, ए बुढ़वा, ए, ए बुढ़वा। एक चीज कहत है बुढ़िया, एके ना समझा दी, हमसे जौन बार बार लड़ाई करत है ना, एक्का दिन ना। तुमके ना समझा दे, इनके समझा दू। इनके गाड़ी में एको दिन लात ना खड़ी हो जाब। हम ही बतावत हई। तोहू गलत जाए ना आई। हम ही बतावत हई कि मरिया करे बदे छठी पुजाई हो का? हम जात है कुछ ना करब। हाँ, तो करे चाहे जे करे, हमहू कुछ ना करब, हमहू ए, सुन पहले, हमहू सुन, कुछ ना करब। वो तसला लेके आओ, जितना कोई ना। No, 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 no. Hello. हम के जब देखत तब ना मर गए करत रहत। दोनों मिला के मारी का भाई। सब पहले इनका बता। ये देख बुढ़िया बता देत हई, एक एक कह दी ना, कायदे से हो जाए, नहीं तो हम कहियो ना मुँह हूर देबै इनका। हमारे कुछ समझाए ना, या बात काहे थोड़ा मार झगड़ा करत कुछ। एक काम ना जा करे तबे हर शुरू हो जात है। एके पूछ, ई का करे रही? पहले ऐसे पूछ। हमार मना कहा है ना? और तू का करे सुबेरे से? तू सुबेरे से का करे? छोड़ दे, छोड़। ये खा ले, एक बात घुमा यहाँ हुआ गाँव में। अरे, हथवा चलत रहा तो का हमेशा? गाँव घुमिया यहाँ मेहर लखिए बताओ था का करे? हाँ, तू जा तो परदीपवा के लाइन मारे तब ना, कहो। तोहरे माथे बुढ़ान थोड़ू गए, हम तो जवान ही, चाहे जमन का तमन। हाँ, तब आवा, हमहू के लाइन मारे, आवा, आवा। मार, भोसड़ी वाले, जल्दी मार। आवा, तुमसे हेलो। एक ठो गोझिया ले ले तब। समझा दे तू, देखो। ए बुढ़िया। हट जा, जा, मूड जिन गरम करा। रहे दे, हम घरे रहबे न करब। कौनो ना, और शांति रहे, घरे न रह बता। सब बहुत सही बात बा। घरे न रहिया और अच्छी बात रहे। मैं कहा भीतरा से है, निकल, निकल, चल गोबर उठा। बतावा। चल गोबर उठा। गोबर ना निपा उठा दे, कुछ ना कर, समझे रहू। अब कुछ ना करत थारे की, अब कौनो बात ना हो ने, खाली जान गए हो ना, तबे दिक्कत है। हम अब कुछ ना करब बुढ़ऊ, अब कुछ जान ले, अब देख ले, अब मारी मरवा करबी तो हमार बहुत गुस्सा हमरे चढ़ जाए, बताई देत हई। अब ना मार करब। हाँ। ना मार करब, लेकिन हाँ, अगर हमने दुआर रहब ना, तो बुढ़िया हमेशा कामे करवावत रह। अब सही रे पिछवाड़े नहीं, ढुक ढुक बैठा रहब, और एक काम बुढ़िया करवाबे न करे, और अपने कुल करे। और जो संझा खाना बनावे लागे एक काम कर पतोहिया, एक काम करबी हमार, चल जब तई जाने गए है हमरे बारे में, हमहू तोहरे बारे में जान गए है, एक काम कर ना, हम अच्छे से लेटर लिख के देबै ना, तई का कही जात है ना, ओके, अरे बलात्कारिया के मेहरारू पहुंचाई दी ना। छुपम रुस्तम निकला, हम ना जानत रहे। बलात्कारिया के मेहरारू कौन जरूरत इतना चक्कर में पड़े के? तई केथा बिना मरिया करे रही अभी तक। जो ओकर चक्कर में पड़ा रहा, तबे मार कर रहे। हाँ, तो वही कहा था, जब जाने गए तो एक लेटर लिख के देबै ना, उही जाई दे दी ना। हाँ, हम कुल काम ना करब, बाई चांस पकड़ बलात्कारी हमहू मार लागे तब का करे? अरे, तो तई मेहरारू है, तई के थोड़ी जान पाए हूँ। हाँ, तो बाई चांस बलात्कारी बहू बताई दे कि हाँ, नहीं लिया के दे रहे तब? ना बताए, ओके हम पटाए है ना। हमर छिनरा है, सही जान रहे हम। अच्छा, हम जात ही, ओके देख के आवत ही कहाँ है, तब ओकरे बाद का कही जात है। पहले सुना, जवन नमो लिहा ना, हम ओके भी देना पैसा रखे है 5000 रुपये, तनी ले जग दिया आया। के के? उही की। के के उही के? नमो जे का लिहा। प्रदीप के? पैसा मंगाए है तोरे बेटवा से 5000, त उ मांगत रहे त हमके चला ठीक हो दे देबै, त उहे रखे है, चले जग दिया, नहीं तनी ओकर घर कुल जान जाई ना, तब कहीं कैसे पैसा देत तब। एकर मतलब समझ में आइ गया, तई वैसे पटी है ना? हाँ, तो कभो दे दे फिर ना, मतलब कभो फिर दे दे। अच्छा, उधार ना? उधार? वो उधार समझ के हम ना देत है, अब ओकर मन का देख दे ना, जिन दे। एक मिनट, एकर मतलब तई ओके पटाए है 5000 रुपया, वैसे ही देबी तई का रे? पटाए ना, धीरे धीरे कोशिश करते, पड़ जाए ठीक हो, ना पड़े कौनो बात नहीं। अरे मतलब समझ जा। समझ जाई, घरे के मतलब पैसा तई का कही जात है, वही देत है रे। आय? हमहू बताई दे कि तू लेटर लिख के देत है, बोलत हाँ, तो हम तो लिख के देत है, तो पैसा देत है। तू जब मंगलसूत्र बनवाए हया, देवी दे ओके, भुलाई गया था का? हाँ, उ तो खाली पूछे रहे हम। बनवाए हा? नहीं, अब पता चल गया। अब हम जात ही फोन लगाई बताई वो के। के के? उही के। A few moments later. बतावा, इतना बढ़िया सरसों भव, लेकिन बुढ़िया बुढ़वा के ना आँखी ना लौके कि जाई सरसों खेतवा में से काटे आई। अबकी सरसों काटत ही, एके पीटब, एके पेराइब, और एक तेल देब ना, अगर कहा गोड़म लगा के दे दे ना, गोड़म लगा के मुड़े धरक न दे पाई। और पूरा पीट के पेराई के एके रखब, जब मन कहे पूरी छान के खाब, जब मन कहे परोठा बनाइब, पकौड़ी बनाइब, जब मन कहे तौन बनाइब और लगइबो करब, लेकिन बुढ़िया बुढ़वा के एक न देब। हमेशा खाली मार झगड़ा कराई जानत है ना छिनराहू, और वो हाथी ये सजवन है। लेकिन अगर कहा काम करे के ना, काम न करिहैं, खाली वह मार झगड़ा की चाही, वह कराई आवत बस। हमेशा छिनराईपन करत रही है यहाँ वहाँ घूम घूम। मन कहे तौन बनाए के खा, लेकिन इनके सबके आँखें तो खा के कहा और ए पतोहू, ई कहत रहे ना, जवन उ हल्ला झगड़ा भा, ओके खतम करा। ई कहत रहे ना, तोहार मौसी फोन करे रहिन हम्मे ना, कहीं तोहरे पे? हाँ, बहुत, मतलब, हम कहत रहे। हमार मौसी के भाई फोन कर देस तोहरे पे? उ कहेस ना, तनका बतिवा दे। हम ना आवत रहे, लेकिन कहत बतिवा हाँ, तो दे। देखी। हाँ, लगाई देते हम फोनवा ना। नहीं, तो हम लगाई। नहीं, अच्छा बताओ, फोरबी ने ना? नहीं, ना फोन ना देबो तब फोरब। हाँ, देते, लगाई दे फोनवा। रुक जो, लगावत है। हम लगाई देत है। हेलो। हाँ, देखा डार्लिंग, तोहरे नाते हम देत है, यहाँ लेके आए हैं, मजबूर करू। मतलब नाही, झगड़ा ना होत हमने। डार्लिंग, डार्लिंग, हम इससे मारा पट फूट जाए, समझे ना? नाही बतिया। हेलो, ई बताओ, तैके कौन जे बुढ़वा वाले फोन लगावे के रहा? एक मिनट। जब तैके हमसे बतियावे रहा, हमरा पे लगावे चाहे ना। जब ई बुढ़वा हमेशा मार झगड़ा हमसे करत था, तो ऐसे फोन पे देबी। एक काम कर, आज बाद ते बुढ़वा से रिश्ता रखी, हमसे ना। हाँ, तो हम तो बिट्टी कुछ ना है, चल। अब बुढ़वा मतलब है ना, बुढ़वा से फोन कर। वही बतिया हमसे ना, समझी? ई कहत रहे अब ना। आज बाद हमसे ना रिश्ता रखी, तू इस रिश्ता रखी। अब तोके चाहे मेहरारू बना, चाहे हमके तौन बनावा। हाँ, अब मेहरारू बना सकी था? और जो तोर हाथी हम कहाँ जाई? हैं? मतलब ना, जैसे पतोह ना, अगर वैसे मेहरारू बनाई देबू तो उन्हें यही वाले मड़ई अब रखब और बुढ़िया एक ही वाले मड़ई में रहे ना। तोहार ना बुढ़ाई गेले, छिनराईपन छूटे वाला ना, तोहार छिनराईपन उघाई रही। जैसे का हो ना, पतोहू सही बताई ना, ई बुढ़िया जवन हो छिनार ओकर ना, ट्रांसफार्मर उड़ गया हो, एकदम फ्यूज हो गया हो, और हमार ट्रांसफार्मर अबहीं नया हो, सोचत है ना, नया कनेक्शन अगर मिल जात ना, तो सही चलत जानू। हाँ, अब बुढ़िया छिनार हो गई बा, लेकिन तू एक नंबर का सती सावित्री है, तू ना छिनार है ना, ओकर ट्रांसफार्मर उड़ के बाटे, जब 10 ठे होवाए लेबा, का होए? अच्छा, पतोहू, लागत उतना लड़कवा होए से ओकर ट्रांसफार्मर उड़ के का? अबे साले। और ज्यादा जिभिया चले जाता, हंस बोला, जिभिया काट देबे। और हाँ, सरसों काट दीजिए, एक तो सरसों और या तनका से एक बूंद तेल देब ना, और जब मन कहे पूरी छान के खाब, और जब मन कहे परोठा बनाए, चाहे जो भी बनाए, पकौड़े वाला, लेकिन एक को देब ना। कौनो बात नहीं, खाली एक बात हमार सुन ले, जैसे पतोहू ना, ई सरसोईया जब पीटू ना, खाली हमरे जंघिया में तनका ना, उहे बुकवा लगाए के मल दू बढ़िया से, बस ओकर बाद हम चाहबे न करे ना। बुकवा लगाए के मल देबै? आय, जौन तारू छिनरी हो, जाओ से मलवा कहा था ना, छिनार होई गिबे, जा। नहीं, बुढ़िया के तरह जिन कहा करा, नहीं तोहे ना गरियाए बहुत तू, जानो? हाँ, तो हमें का करिए, हम ना करिए, का हमरे हाथ गोड़ ना ने, जबान ना ने। हाथे गोड़े से ना गरियाई जात हाँ, तो ना। जबान से गरियाई जात ना, जबान हमरे बा, हम अरे, गरियाई। जबान खराब कर देबू, तोहार मौसी का कहे कि हमार बिटुआ इतना गरियावत है ना। ओ जो तोहार जबानिया खराब बा, और तोहार जो छिनराईपन हो, कुल ना खराब बा, हैं? अच्छा, एक बात कही, द तोहे हम सरसों कुल कटवाई देत हई, कुल तोहे दे देत हई, तू खाली झगड़ा आज उस खत्म कर दे ना। कौनो जरूरी नहीं ना, हम अपन काट ले, तू जा, तू जा, हम अपन काट ले, तू जा। ये पतोहू, कटवाई देत हई हम ना। एक दा कहे अपना सुनात का, थोड़ा निकला। जो हमेशा लड़ाई करबा, झगड़ा करबा घरे में, वही घरे लइके पूरा गांव भर हंसी हंसावत करइबा, और आज जैसे सरसों कटवावे? नहीं, जैसे कहे के मतलब, जवन सुबेरे भा भा, तोहार मौसी बड़ा देर ले बतियाइन है। रोज के नियम हो, जो सुबेरे भा भा। नहीं, नहीं, तोहार मौसी कहिन है, हम उन्हें ना बताए रहे, हमने में झगड़ा मार भरा जानो, उन्हें बताए है, तो तैयार है ना आवे बिना ना, तिही के नाते कहत रहे, पैसा वैसा हम चला तोहे दे देत है, जाए के ना मुर्गा उर्गा मंगावा और तोहार मौसी खइहैं, ओकरे बाद, अच्छे से ताकि झगड़ा के पता ना चले ना। ओ केथा बिदा आवे तो तैयार बाऊ, का कर बिदा? उ ना पतोहू, हम सोचत है कनेक्शनवा आज ही ले ले जानो। मतलब वो हंस को देखा था ना, तुरंत निकला, अच्छा, तुरंत निकला। ठीक है। और दा मोबाइल था मैं तनी से, तनी से। 1 मिनट, फोन आवत है। हाँ, हेलो। हेलो, आज के बाद जिन फोन करी बुढ़वा के लगे, और हमरे लगे, और जिन हमरे घरे आई, और अगर अइबे तोर हंसुआ से आई, तुरंत गटई काट दे, काट दे। एक मिनट, एक मिनट। अरे वो ना जनता ही हो, तोहार बिटिया एकदम जान लो ना, वो मजाक करत तोहसे। मजाक ना करत है, रियल कहत है। आई जिन, अगर अइबे तोर हाथ गोड़ तोड़ देब, गटई काट देब। और बुढ़वा से फोन जिन बतियाई। एक मिनट। अरे नाही, वो जनता ही हो कितना मजाक करत है। हाँ, यहाँ एक मजाकिया हो गया है, ठीक है, हाँ, रखा। मजाक करत है, हैं? मजाक करत है, मजाकिया लागत है तोके, तोहर। ए, पतोहू देखा, यहाँ सब देखे, झगड़ा हम कहत है खतम होइगा, सुलह होइगा ना, सुलह होइगा आज उस झगड़ा। एक काम कर, जा तू। हाँ? जा। और अगर उ आए, उ गटई यहीं पर काट देब और तोरो काट देब, जा। जा। अब आज त हम कनेक्शन लेके रहब, चाहे गटई कटई चाहे रहाई। फिर फोनवा करे लग, पतोहिया आवत ना है। अरे नाही, आवा तू, कौनो दिक्कत ना है। अरे उ पतोहिया मजाक करत है, तनी आज चिढ़ी है ना थोड़ा से। हाँ, उ बुढ़िया में और दोनों में वैसे होई गया रहा झगड़ा थोड़ा से। नाही, कौनो वैसन बात ना रहा, आवा तू। अरे काहे ना आइबू? आवा, आवा, आवा। आवा, तोहार कुल व्यवस्था करे है, तोहार बिना जात है बाजारे से मुर्गा लेके आए, बनवाई, ओकरे बाद खाऊ। अरे उ गुस्सान हो पतोहिया त कौनो बात ना हो गई ना। अरे हाँ, तोहार बिटिया हो, झगड़ा हल्ला भा हो, त आइबू थोड़ा समझाई दू, कौनो बात ना हो, आवा, झगड़ा हल्ला त केकरे घरे ना हो। हाँ, आवा तू, आवा। अच्छा, चला तब आवा तू, साधन से आइबू त हम बजरिया में आइके ले ले तुरंत ही ना। हाँ, बजारी में गोरत हऊ? तब का तू पूछत हऊ आई कि नहीं आई? अरे जब बजारी में आई गई तब आवा, लौटबू का करे? अच्छा हाँ रखा, हाँ रखा तू, हम खुदे ही आवत है ना, हम आवत है वही मुर्गा उर्गा ले, ओकरे बाद तोहे लिया आई। हाँ हाँ ठीक है। अरे इनकर खबर सुन के सरवा खांसी आवेला। ई त बड़ा बढ़िया है। बताओ, बजारे में आए के फोन करत हन कि आई कि नहीं आई। अब तुरंत जाई लियाई के आई, पतोहिया कैसो मनाए वनाए लेब आज, काहे से आज के जाने कनेक्शन मिल जाए हमें। जाई साइकिल ले, ओकरे बाद जाई बुढ़िया से मिली खेते में, तब जाई। हाँ तो भैया लोग, वीडियो कैसा रहा? आशा करब ठीक ही रहा हो। अगर तनका अच्छा लगा हो तो वीडियो को लाइक, सब्सक्राइब और कमेंट करके बतावा जाए वीडियो ठीक ठाक बनाई था कि नहीं, और जैसे वीडियो आप सबके चाहे वो बतावा करा कमेंट करके, वैसे वीडियो बनाई हम, ठीक है। तो चला नेक्स्ट वीडियो मिलत है भाई लोग, दबाई के शेयर करत जाए वीडियो, और कॉमेडी ऐसे आप सबके देत रहा। चला बाय बाय।